इतना दिन से बियाह होइ गवा बाटे बेटवा क, अउर सोचत ही कब दादी बन जाई, लागत दादी बने के सुख न मिले का हमका। एक जनी आई हैं बाझिन ठाटिन होइके, पता नाहीं बियाह बउ करिहीं कि नाहीं, कतौ चाटे चूटे होइहीं, के भूत परेत कई दे होए। 4 साल होइगी बियाह के, अब तक त होइ जाए चाहत रहा। देख लेत ही इहै एक दुइ महीना और, ओकरे बाद करब अपने मनई के। का ऐसे ही रहबै का? इतना जमीन जायदाद, घर दुआर बा, कौने काम का जब लड़के लड़की न होए, इनकर थोबड़ा लइके चाटब? थोबड़ा लइके आई हईन। नगद क देखे गोर रहिन, चिट्टी रहिन है, हम कहे अच्छा बा, नात नतरुआ नगद नगद होइहीं गोर गोर, तब बियाह कइले है। न इनकर बाप 2 ठो रुपया देहेस न कुछ, ओइसे कइले है सुंदरता पे, त उहै लेके चाटी। दुलहिन, पूछी कौनो खुशखबरी बा कि नाहीं? हाँ अम्मा। कहत ही का भा, लड़के उड़के होइया बा कि नाहीं बा? नाही अम्मा। जब देखा तब नाही अम्मा, नाही अम्मा कहि देथू, कबहूँ त खुशखबरी सुनावा कि ठाला पड़ा बाटइ है, बतावा, ऐसे कैसे काम चले? लड़के बच्चा तोहरे ना होए, तोहे देख का करबै? तब बुलुक्की जिन चुगाऊ, जानू कि नाहीं? 2 महीना के तोहे टाइम देत ही, और 2 महीना में कौनो खुशखबरी न सुनाऊ, तब देखू। जा हटा हमरे कपारे पे से, इनकर इहे थोबड़ा देखबई, थोबड़ा लइके आई हैं, हाँ अम्मा। तब जवन होए तवन देखी, तब इनकर माई बाप जवन कहीं देख लेबई। बड़की आई हैं, चली अपने बेटवा के लगे। ए बेटवा, बेटवा। का मम्मी? ए बेटवा, हम कहे तोहरा रचिराय ले लेई। अब देखा, 4 साल तोहरे बियाहे क होइ गवा, उनकर थूथुन थोड़ी ना देखबई। लड़किया बच्चा होतइ नाइन, बाझिन ठाटिन हइन, दरे दरे चाटे चूटे होइहीं, नार फार रहे डाँक गई होइहीं, तबई लड़किया नाई होत उनकरे। अब उनकर उहे थोबड़वा लइके थोड़ो चाटब, है कि नाई? हाँ। अब देखा, अपने इतना प्रॉपर्टी बा, इतना बड़ा घर दुआर बा, बम्बई में अपने इतनी प्रॉपर्टी बा, कुल के ले जब आपन वंश ही आगे ना बढ़े त मनई के थबी न बियाह गवन करत है। हमरे बेटा में कौनो कमी नाई न, कमी बा तोही रणवा में कमी बाटइ। सोचत ही न बेटवा, तहार दूसर बियाह कइ देई। हाँ, ठीक कहत है। हाँ, हम त कितना दिन से कहत ही, हम यहीं भी रुकी रहे ना, हम सोचे अब होइ जाए, अब होइ जाए, अब होइ जाए। उनका 2 महीना के टाइम दे है, अगर 2 महीना के अंदर होइ गे पेटे ओटे में, तब चला ठीक बा, नहीं त तोहार दूसर बियाह करउबइ, आए लड़किया बच्चा होए, नगद से रहे। ठीक है। हाँ, इनकर बाप न त कौनो दहेज देहेस, न पैसा देहेस, न गाड़ी देहेस। हमरे बेटा में कौन कमी रही? हम कहाँ चलाई पाई था? चलाई भले नाई पउता राजा बेटा, तबउ तो मिले चाहत रहा। देखा, हमरे एक नोहरे के बेटवई रहा दुलरुआ, तोहई यही बिदा नाई चलावे देहे, गिर उर जाता, हाथ गोड़ टूट जात, मर जाता त हम कैसे रहित? पापा के संगे। पापा के संगे का रहित बेटवा? इतना बड़ा घर दुआर बा, कुल के लेत बतावा? ई के नाते तोहे लड़कन के संगे उड़े पौड़े नाई जाए देइत, नदी में तू जात रहा, हमके उहुम बूड़ के मर जाबा। है कि ना? ई बिदे तोहार इतना बचाव बचावता है, तोहे दोस्तन में नाई रखे, घरे में रखे रहे, ई के नाते तोहरे ज्यादा दोस्त वोस्त नाई हन। अब बियाह गवन कई देहे, त मेहरारू निक क त पाई गया, लेकिन लड़के बच्चा नाई होता। ई के मारा हम दहेजा दहेज नाई लेहे कि थोबड़ा सोबड़ा निक बा, कल के नात नतरुआ होइहीं, गोर गोर चुन्नू मुन्नू होइहीं। तब तू त मान ल कैसे रह बानर रे चल जातई, पतोहिया नगद लियाई रहे, तहाँ पतोहिया बाझिन ठाटिन निकल गई। उनका समझाए दे, लड़किया बच्चा हमें दई पाई त ठीक बा, नहीं त बियाह तोहर कराए देब हम। ठीक बा। हाँ, जा, काम पे ध्यान दे तू अपने। काम धंधा ध्यान दे, कमा धमा। का हो, तनी सुना। का भा? का भा, का माई का कहत रही, तोरे लड़किया बच्चा ना होतन, बाझिन ठाटिन हो। जब भगवान देही, तू ही सोचा, जब भगवान देही तबे न होए। भगवान कहाँ से देही, जब होइबू तब न होए। तू त अपने माई के लगे सोई जात है राती के, उबे न करबे त कहाँ से होए? त आई त ही होत बा। और 2 महीना में अगर तोरे लड़किया ना भा त हमार दूसर बियाह हो जाए, तब वही बुलक्की चुआऊ। का करे बुलक्की चुआऊ, कोशिश करब न। कोशिश कर, 2 महीना में चाहे जैसे कोशिश कर खोआवा, और जल्दी से हमें चाय पानी लिया के दे। चली खाना निकाल के खाई लेई। ए दुलहिन। हाँ अम्मा। का करत हू? खाना खाए जात रहे अम्मा। जब हमका एक ठे औलाद नाई दे पावत हू, बाझिन ठाटिन हऊ त केथा बिना भरबू, खाई खाई पेट फुलाई लेबू त कहाँ से लड़किवा होए? अरे अम्मा, भूख लाग रहा, हम सोची खाई लेई। कवन जरूरत बा खाए के? मुँह बराबर चलत गबर गबर। जब तक लड़किया ना हो जाए तब तक खाना जिन खाऊ, तू जानू कि नाई? कौनो खाए के जरूरत नाई बा, खाली बनवा करा, बेटवा खाए और हम खाबई। और तोहे खाए के जरूरत नाहीं है। इतना निक थोबड़ा लेहे हऊ, इतना निक निक हाथ में रोज मैचिंग मैचिंग चूड़ी पाए हऊ, पहिनत हऊ, बेटवा कमाई हमरे एक लड़के थोवाई नाहीं पावत हऊ। त अम्मा, खानवा ना खाब, कैसे कमवा करबै? कौनो जरूरत नाहीं ने, कमवा ऐसे करू। खनवा खाए के जरूरी बा का? खाए खाए कुल पेटे में चर्बी आइ जात आटई, त कहाँ से लड़किया होई? चर्बी आन जात, हटा ऐसे, जा। बकचोद कतौ का, आई हैं चापई, टाठी ले लीहिन है, एक एक तसला खाए के राशन चुकवत हईन खाली आई हमार। उतना जितना तोहार बाप देहे रहा, उतना खाए के तू खेते में हागे दी, अब जिन खा। अब जाए के हमार करेजा जुड़ान है, अब कलेजा ठंडक पड़ा है। ए बेटवा, हम का कहत ही, जवन भा इतना दिन तवन भा, अब हम ई सोचत ही एक महीना में तू लड़के डाउनलोड कइ दे। हाँ, और का पागल, 4 साल में तो कुछ ऊपरा ना आए, उ तो ओकरे में कमी रही। ए बेटउआ, कतौ तोरे में तराए कौनो दिक्कत बा? नाही माई। बताए, नहीं तो गुप्त रोग शनिवार के चलब हकीम इकबाल देखाई देबई। नाही। नान कर रहा, मीजत पियावत रहे, तोहे गाँड़ खोल खोल टहरत रहे, हमें बिदत अबई उहे यह है, तू है कि नाही? हाँ, ए दुलहिन, दुलहिन। ई का कइ दिया हो? काहे ना कइले ही? तोहका 2 महीना के टाइम देहे रहे ना, अपन औकात त तू देखाई देहू, 2 महीना तोसे कुछ उपरा नाई। जब कुछ नाई उपार पाऊ, जा आरती के थाली लियावा, सौती के पूजा करे अपने। बुलुक्की जिन चुआवा कुकरी गाँड़ से मोले के निकल ऐसे। दष्ट कतौ के। रुका बेटवा, ऊ का लइके आए? खड़ा रहत जा, हम अपने पतोह के स्वागत करब की। ए दुलहिन, ए रहिन, इनकर पहली पत्नी। अच्छी तो है। अच्छी है, इनका शकल सूरत त अच्छा ही बा। जब लड़के बच्चा नाई बहुत अच्छा का बेटवा, हजुआत का? ओ पूजे या ना पूजे, हम पूजब नहीं बेटवा, रच के पूरब महे होई जे राजा। हाँ बस दुलहिन तो हो, बस, बस, बस दुलहिन। केतनौ नाई है घरे के तू लक्ष्मी हऊ ना, पूजा करब हमार फर्ज बनत है दुलहिन। अरे बेटवा तू का लगउबा, तू तो खुदे पहाड़ खड़ा करे है। ला लगाइ ले राजा बेटा, केतनौ नाई अब तो हइन के त पहाड़ उखाड़े के बा। जैसे कदम रखम, सोचत ही जल्दी से लल्ला होइ जाए, और का चाहे हमई, उही बिदा बियाह करे हई। चला दुलहिन, गोड़ ओड़ ना धरबू का? धइले, धइले, खुश रहा। हम आशीर्वाद देब कि तू बैलई यह का एकदम बेटवा, तू नया मेहरारू पाई गया, पगलाइ गया है। चला एहर दुलहिन, अब वहीं बैठ के का बुलुक्की चुआवत हू? का अम्मा? का अम्मा? अरे आई हैं नो सब है, उनका सबके पानी दाना दे, का बुलुक्की चुआवत हू? हमरे बारे में अम्मा रचकउ नाई सोचू। कवन सोचे के जरूरत बा तोहरे बारे में? 4 साल में नाई उपार पाऊ तब का उपार लेबू? भगवान देते न। भगवान देते न। इतना दिने से तो दिया जलावत ही, दिया बुति जाता, तेल खतम होइ जाता, लेकिन तोहरे लड़के बच्चा नाई होता। अब रोवा जिन, ही ही मत करा। सुंदरता लइके तोहर चाटब का? आई हो बुलुक्की चुआवई। जाओ ना, सबके दूध ऊध द, गरम गरम बादाम नाई के। हमार बेटवा केतना ना यार लड़किया हुआ है, जा। ठीक बा अम्मा। आई है इन्हें रोवई, इनकर रोए से दका होए। अब शांतई भर रहू, मातम नाई छाए बा, खुशियाली आई बा। नाचे गावे चाहे त बुलुक्की चुआवत हईन। बहुत गर्मी होता। अच्छा, ये आपन रूम है? हाँ। अच्छा, और बगले का हो? ई बगल में किचन बाटे और ई मास्टर बेडरूम हो, सबसे सेपरेट बाटे। एमन देखा, बाथरूमो बाटे। हाँ। और किचन एहर से अटैच बाटे, चाहे तो जाए के आराम से खाना ले सकत हूँ डायरेक्ट, केहू देख न पाए। और उहाँ देखा, सामने गेस्ट रूम बाटे, ओकरे बगले बाथरूम बा गेस्टन बिना। बहुत बढ़िया बनवाए है। ला सैया दूध पिया। अब जाबो कि यहीं खड़े न रहबो? इतना दिन तक ना सोई का घानू का, अब आजो सोए के विचार बा? आज बैठ जा बिचवा मावा। आज खड़ी होइ गई इन खंभा गाड़ के। जब वो पी के देही गिलास उनकर जब मन करे तब तू जा यहाँ से। इतना दिन तक ना सोई का घानी ना जो आई इन सोई। सोइन त नाई पाऊ आज तक। अगर अच्छे सोई हो तो लड़के बच्चा होई गए होते न, हमारे यहाँ घर में जरूरत ना रही। अरे छोड़ा, जाए दे। का बनावत हो? सब्जी। और का बनउबू? रोटी। हम रोटी नाई खाइत, हम परेठा खाइत, हम मस्त से तेल लगाई के नहीं परेठा बना दो हमें बे। ठीक बा, बनाई देबै। हाँ, और वैसो भी अब तू यहाँ घरे के नौकरानी हो, पतोह नाई, पतोह बन के रहे वाला ढोंग ना बंद कर दे, अब ये घर के पतोह हम हई, जानो। और जितना कहब उतना करू, जौन जौन मांगब बेडरूम में हमरा लिया के दे दू। ठीक बा। हाँ। हे अम्मा। का पतोहू? हम तो कहत रहे कि जैसे अब हम आई गई है, हाँ। तो उन्हीं घरे का पतोह रहीन, आई गई हैं। हाँ, उ तो हइये बाटे। तो उनसे कुल गहना गुरिया लइ ला ना। हाँ पतोहू, सहिए कहत हू, ई तो हमरे दिमकिए में नाई आई। और का ना, अब वो यहाँ घर के नौकरानी है बस, समझा। हाँ, ये घरे के जब वारिस तू देत हू, तो केथा का वो दुलहिन हईन? और का ना, और फिर उनका सेनुरवो धोइ दे, उनके नाम से हम लगावत हई ना। हाँ, इहो सही कहू। तब? रही ऐसे नौकर चाकर की नहीं रहइ क होय, हाँ। और न रहइ क होय तो जाई अपने घरे दुआरे, कवन जरूरी बाटइ है? और का ना। हाँ। अब हम आई गई, उनकर का जरूरत बा? तब का, जात ही कहि देब ना। हाँ। नहीं तो जा तू खुदे गहना गुरिया उतरवाई के लइ ले ना, जब कुछ बोलिहीं बताऊ हम बाटी ने। वैसे इतनी सीधी साधी गाय है, उ का तोहे बोले, तू जा निकाल ला। जा लइ ली? तब का, जा लइ ले। बड़क मंगलसूत्र पहने हईन, हमहिन चढ़ाए रहे, लइ ले तू पहिने, तोहरे ऊपर अच्छा लागे। ठीक बा मम्मी। और जवन तोहे कहे है पतोहू, ध्यान में रखू। हाँ। हाँ, भुलाऊ जिन, जौने बिदा तोहार शादी भई बाटे, ठीक बा? जा उनसे उतरवाई ले, और कहे जितना गहना गुरिया उनका मिला होए, कुल उठाए के तोहे दे देई। दे तो देही ना। काहे ना दे देई? झोंटवा उपार के ना मारब हम। मांग ले तू। ठीक बा। हाँ। हे सुना। का भा दीदी? जितना गहना गुरिया तोहरे बियाह में कुल मिला बटई और जौने पहिनाए हुए हन गटई में, उ कुल उतार के दे दे अम्मा कहिने। ठीक बा, है, दे देबै। हाँ, और जौन पहिने उहे उतार के दे दे, हटा हम उतार दीदी, देबै। रहे दे, हमरे पति के निशानी हवै। कैसन पति, कवन पति? पति के देखे लड़के बच्चे दई नाहीं पाऊ, बाप बनाई नाहीं पाऊ, पति बनाए हो। अब उनका सपना देखब भूल जा। और हे जौन उनके नाम के सेनुरवा टीके हऊ ना, इहो छोड़ाए दे, जाए के धोए दे। अब हम लगावत ही उनके नाम के सेनुर, जानू ना। और आज से तू यहाँ घर खाली नौकरानी हो, सिर्फ नौकरानी, जानू। पति पत्नी के नाम रटा बा, भूल जा, खाली तू नौकरानी हो और उही लाए हो। आज तक ती घरे के वारिस दई नाहीं पाऊ, पत्नी हैन, पति हैन। आई यहीं। अरे वाह पतोहू, बहुत सुंदर लागत आटई। और गहनवा दिहिन कि नाय? अबे नाय, कहे तई तो का धन लइके आवत है, देखा कब लइके आवत है। कहो मेहंदी लाग बा का, डलात नाय बा? ला अम्मा। दा। इतना गहना चढ़ाए हो अम्मा? इतना कहत हू, दोहरा दोहरा कुल चढ़ाए है, ई गटई में खोई गया, काने में खोई गया, ई करधन होई गया वा। अरे, कहो नथियवा और पहलवा? उ मेरे मम्मी के निशानी रहा, हम अपन न देबै। तो तोहार मम्मी मर गई, तूहे निशानिया लइके बैठी रहबू का? तू जितना चढ़ाए रहो उतना अपन ला, समझू कि नाय? इतना जबान चलत मम्मी इनकर। पर निकल आइबे। अब हाँ लात मार के बाहरे निकाल देबै ना तो जाए कोई रहबू। कैसे तोहे अपने घर में छाव दे है, उहे बहुत बा। द के पूछत, यहीं आए के बानर यस रहीन, कुकुर यस वहीं टहरत रहीन, देखे गई रहे त बियाह कइले, यहीं आए हीरोइन भई गई। काव धरे है जो देख। अम्मा, पानी लियाई का? नाही, पानी न लियावा। ला पूरा गहना गुरिया तू धई दे। उहो उनसे निकलवाई के रहब न पतोहू, चिंता जिन कर। और सेनुरवा अबे धोए ना, इनका दे धोए दे। जाए दे, न धोए, लगाए रहे दे, अच्छी बात बा, हमरे बेटवा के उमर बढ़े, तो हऊ लगावे, ओहू लगावे, का दिक्कत बा? जाए दे, कम से कम बहरी मनई के अचानक आई जाए, तो ई होए कि कैसन राड़ रे वो बैठी भई कि नाई। ठीक बा अम्मा, तू कहत हऊ तो हम राय देत हई। हाँ, रहाई दे। और जा देखा, तोहे बिन पराठवा सेके से कहे रहू पराठा बिन। हाँ, जात हई। हाँ, जा, और नगद न बनाए ना तो बताऊ, झोटवा उनाई ना उही कूचब। ठीक बा अम्मा। हाँ, बड़की आइन है। जब एक है औलाद नाई दे पाइन तो का कही पाई ही ये? मेहरारू का धर्म है, बियाह गौन करे के बाद का कही जात है? लड़के न होवाई जात है। जब लड़के नाई होवाई पाइन तो कितना मेहरारू हैं, छेड़ भई हैं, 52 पैदा कइके धई देत हइन। इनकरे होतइ नाई न, ठिप्पी लग गई बेन करे। बनऊ कि नाई हो? बनई भई है। बनई भई हो तो देबू कब, जुड़ाई जाए तब? चला लइके आवत है। जल्दी लगावो डाइनिंग टेबल पे। दुइ ठे परेठा बनाए लिहिन तो वो जुड़वावत हइन। अरे केस हियाँ घुसियावत हऊ? अरे दीदी, खाना। खाना हम डाइनिंग टेबल पे लगवावे बोले कि अंदर में घुसियो बोले के? अभी कमरा में आवे से पहले हमसे पूछ के तबे कदम रखू। दीदी, गलती होई गवा। गलती होई गवा। चला निकला। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? का बा दुलहिन, बाटइ ओटइ कि नाय खुशखबरी कौनो? अबे तो नाय बा अम्मा। ई कौन बात बा दुलहिन, 3 महीना होई गवा, रोज सुबेरे हम राम राम राधे राधे जपत रहित है, सोचित कब खुशखबरी आवे। देखा दुलहिन, तोहसे हमका उम्मीद बा, एक मिली नाय कुछ कई पास, तोहे कौनो चीज के कमी होई त बतावा। नाही अम्मा, होए ना। हाँ, अब जल्दी करा, जानत हऊ, हमें बर्दाश्त नाय होता। और देश दुनिया सब ताना मारा ताटई, और सबका झगड़ा होए त कहू देही, "जो, जो, तोरे न होए, तोरे बंसई आगे न बढ़े, निर्बंस होबे", तो उन्हन सब ताना मार देत है। हम चाहत है उन्हन रड़ाइन के ना गदौरी बार जमवाई देई। हाँ अम्मा, होए जल्दी है। लेकिन कब होए दुलहिन? हम चाहत है जल्दी होए ना। अब 9 महीने तो रुका के पड़े ना अम्मा। हाँ, तो पहले होए तब पेटवा में दुलहिन, जब होए तब ना कोशिश करा। ओ तो जब रहिन तब उन्हीं अपने बेटवा के जाए के सोवहू तक नाय देत रहे। तब चोरे छुपा जाए अपन सोवई बैठे। लेकिन तू जब से आई हऊ, हम अपने बेटवा से दूर होई गई है, दिन रात तोहरे लगे बा। दुलहिन, कुछ सोचा हमरे बारे में, अब तो खुशखबरी दा। ठीक बा अम्मा। कोशिश करा, जल्दी करा दुलहिन। ठीक बा अम्मा, हम पूरा कोशिश करब जल्दी से जल्दी होए। हाँ, जल्दी से जल्दी हो जाए, ज्यादा अच्छा रहे। जा दुलहिन जा। भेजी का बेटउआ के? भेज दे। हे भगवान, ई बुढ़िया रोज आफत मचाए, रोज रोज पूछत है, जना 1 मिनट के काम होवे कि खाई के थूक दे। अब 9 महीना हवे, टाइम लगबई करे, जनता ही यही ना, होतउ ना है ना, इहो साला टेंशन बा। का करी, समझ ना आवत है। आइडिया, चलत ही पेट फुलाउब और अम्मा के कह देब कि अम्मा बा, झूठे ही बोल देबै, उही बहाने हमार सेवा सत्कार होए, हमें सब खुशी मिले। और जब 4-5 महीना बीत जाए, तब कपड़ा डाल के फुलाए लेब। अब अम्मा का पता, अब चेक करे अइहीं थोड़ी ना हो। ऐसे चलते झूठ बोल देब अम्मा से, अम्मा खुश हो जइहीं। और जब लड़का वड़का मांगे लगिहीं, तो जब कोनो अनाथ आश्रम से उठाई लियब, कह देब, "अम्मा ला होई गवा बा।" चलो। दीदी, चिंता जिन करा, जल्दी ही तोहका बोलाउब। हाँ, नाही, नाही, ऐसन कौनो बात नाई बा। चला, ठीक बा। का दुलहिन? हे अम्मा, तोहर सपना पूर होई वाला बा, लड़का होए अब हमरे गोड़ धइले। अरे, बात तो हो। हमार ना, हाँ। भगवान की। अच्छा, जय भगवान, इतना दिने से झूरा परा रहा, कम से कम उपे बुन्नी तो परा रच के। चला दुलहिन, अच्छी बात बाटई है, आपन अब ख्याल रखू। हाँ अम्मा, ठीक। सीढ़ी उड़ी जिन चढ़ू, सब खइयवा बाऊ चढ़े ओढ़े। आपन कपड़ा उपड़ा तू खुदे जिन धोऊ, और इतना सोना जिन पहिने, ओजन होइ जाए ना, भार पड़े लड़कवा पे। चूड़ी उड़ी कम कई दे जानू, ओजन होइ जाए, दब जाए लड़कवा तब। इतना खुशी? और का, काहे नाय? इतना दिन से जानता हूँ है, एकदम पिड़ोर माटी जैसे दर्रा फाटे, वैसे हमरे घरे में हाल रहा। अब समझ ले तू उहइ दर्रा भरई चली आऊ। ठीक बा अम्मा, हम कुल निकाल देते। हमें तोसे पूरा उम्मीद रहा दुलहिन। सुना, खाई ओई के ख्याल रखू, ओकरे हाथ के पनियो जिन पीऊ। काहे अम्मा? अरे ऊ त औलाद दई नाहीं पाएस, अब तू देता हू तो ओकरे अंदर जलन होइ जाए, तो जहर मारू दे दे तब। हाँ अम्मा, सही कहा थो। हाँ, और फल फ्रूट खाऊ, पपीता उपीता जिन खाऊ, पाइनएप्पल जिन खाऊ, ई कुल गरम करे बेटा। ठीक बा अम्मा। हाँ, और खूब ख्याल रखू आपन। ओका बोलाई के अब हाँ कहि देइत है ना हम। हाँ। उन्हें खुशखबरी दे दे। Congratulation. Thank you mummy. केहू के बताऊ जिन। ठीक। खाली ई बात हमरे तोहरे सबके बीच में रहे। बहरी मनई जान जाई ना, भूत सूत कह देही, खराब हो जाए। केहू तो चाहत नाई ये घरे में वारिस आवई, है कि नाई? धीरे धीरे डोलू, जोर से डोलबऊ जिन केहू। और जौन कहे सीढ़ी पे ना चढ़ई बा। बिल्कुल। अबे 3 महीना खूब ख्याल रखू आपन। अरे वाह, सही बात ही है। जा तब नारियल पानी मंगाई ले, बेटवा से कह दिले हमें पाँच छह ठे, अब उहे पीऊ न गोर गोर होए तब। ठीक बा। हाँ, जा। अरे, अरे, आराम से, आराम से जाओ, गिरू जिन। ए सब खइयवा, नौकरनिया। का अम्मा? अच्छा, कुर्सी बैठ गया उछड़ के, नगद करू बैठे बैठे, पाऊ त नाई नैहरे से, लेकिन बैठ ले, बैठे में का जाता है कि नाई? एक काम करा, देखा त कान हम कब से छूछ करे हई, जब से सबका ताना सुने हई, तब तक न पहिनब जब तक यही घरे में लड़किया न होई जाए, तब छूछ करे हई। और लड़किया होइया बाबन का जानू, तू तो कबहूँ दई नाई पाऊ इतना दिन में, खाली उहे थोबड़ा भर तहार देखा, देखा उ 4 ही महीने में खुशखबरी, तू 4 साल शर्मावे चाहे तो का 4 साल में कुछ उपार नाई पाऊ। और ओकर ख्याल रखू, खाना पीना ओका कुछ जिन दिहू, और ध्यान दू कि उ बहरी में नहीं आए के कुछ खाना पीना मिलावे ना पावे। ठीक बा। हाँ, ख्याल रखू बढ़िया से, जा। और औकात जिन भुलावा करा, आए के सीना चढ़ के बैठ जा तू। हे भगवान, ई बुढ़िया त एकदम से पगलाई गई बाटे जब से ई बात सुने बा है। खुशी के मारी ओकर गोड़े ही जमीनी पड़ता। और जहिया ओका पता चल जाए अगर हम झूठ बोले हई, वह दिन त हमें लगत हार्ट अटैक आए, उहें लगत टेम हुई जाए। हे रे, ए नौकरनी, एक गिलास पानी लेके आउ त। का भा दीदी? का भा दीदी, एक गिलास पानी मांगे ना। ए दीदी, हम ना देबे, तोरे पेट में लड़किया बा, अम्मा बिगड़े हैं हमका। पेट में लड़किया बा त हम पानी नहीं पी सकित? ठीक बा दीदी, तोहे लिया के देत ही। हाँ, लइके आवा जल्दी। अम्मा बिगड़े हैं, अम्मा के सुनबू कि हमार? उ त हमें पता बा लड़किया बा कि नाई बा ना। जल्दी लइके आवा पनिया, न तेज पियास लगी बा। ला दीदी। अरे, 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 पतोहू, ई क्या करे जाता हूँ? अम्मा, पियास लगी, पानी पियत है। एकरे हाथे के पानी पिए बिन तोहे हर के रहे ना? का रे भतार की काटी, तहु कहे रहे ना जिन देहे कुछ? यही तो कही ना, ला दीदी, पानी पी ले। अरे, ई रड़वा ऐसे ही बाटे ना, पुनत कुछ कही ना पास, जलन होत तोरे होइया बा। ये घरे खुशी ना ऐसे देखी जाता। हट के चलिन जाओ, मार दे चप्पल के मुंह फाड़ जाए। कुत्ती कतौ के पतोहू तोहे ख्याल रखे चाहे, जहर माहुर दे दे, मर जाबू। ठीक बा अम्मा। मर जाबू चले, लड़किवा कुछ हो जाए तब? जब हम मर जाब त लड़कवा कैसे होए? काहे ना होए, फारवा के निकलवा लेबै। डॉक्टर ना कहतन, या तो माँ को बचाएंगे या तो बच्चा को। का दे, माँ मर जाए तो बच्चा जी जात है, हमें बच्चा से मतलब बा। ठीक बा। अब पतोहू दिल पे जिन ला, ऐसे ना मजाक करत रहे। ठीक बा अम्मा। कहते कुछ खाबू तो बिन पानी पूरी चाउमीन ई कुल मंगाई दे। देखा, जब पेटे में लड़किया बच्चा रहता ना, मेहरारून का किसिम किसिम का चीज खाए के मन का, तो तोहे जवन खाए के होए पतोहू बताऊ, दाबेली खाए के होए गुजरात से मंगाऊ, ढोकला खाए के होए वो गुजरात से मंगाई देबै, जानू, वड़ा पाव खाए के होए बम्बई से मंगाऊ, मोमोज खाए के होए चिंता जिन करू, असम से मंगाई देबै, डोसा खाए के होए तो साउथ इंडिया से। अरे अम्मा, इतना तकलीफ काहे करबू? इहूँ तो बेचात है ना। नाही, बटर चिकन खाए के होए, छोले भटूरे, दिल्ली चली जाब तोहे बिने। बस तू बताऊ, काहे कि जौन बच्चा होए, ओकर लार ना चुए चाहे। ठीक बा अम्मा। हाँ, ख्याल रखू अपन अच्छे से ना। इनकरे हाथे कुछ जिन खा तू। ठीक बा। तोहे हर के रहे तबो तू पगलाना हो। हम पानी लिया थे, रुक। बतावा ले, सब खुशी के मारे एकदम से पागल होइ गइन। हम का महू मौज करब, वड़ा पाव बम्बई से मंगाई, बाबा। चला, अच्छी बात बा, ई बहाने चाउमीन, मंचूरियन, पानी पूरी खूब दबाई खींचब, और जब लड़किया होइया रहे, देखा जाए सरवा की। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे ला फल फ्रूट खा, तोरे पेटे में लड़किया बा। हाँ, एक ठे दे दे। एक ठे नाई, कुल खाता ही, क्या हाथ फैलाए है रे? पकड़ के खड़ी रहो। मारा बाबा दुई लात ना, पतोहू है नौकरानी केउ खेला खियावत का? और तोहरे कवन लड़किया हुई है, बेकरत लड़किया हुई है बा। हे भगवान, अन्ने तो एकदम पागल होइ गई है। ला पतोहू, ला खा। नहीं रहे दे, हम अपने हाथे अपने पतोहू खियउबई। एक जनी यहाँ खड़ी हैं, दा, हट जिया इसे जा। सेबऊ काट दे एक खे, खूब बढ़िया से धोई ओई के। अम्मा, तो हम खाए लेबे, एक ही खाबो। अरे, हम अपने बिटिया खियावत ही ना, खा, तबे ना अच्छे से लड़कवा होए, है कि नाय? हला जा बैठ के खाई ना, वही हो कुल। हला रख ला, आगे पीछे खाऊ ना खवाए त जा। खाए रहबू ना त अच्छा रहे, लड़किया होए घसक के होई जाए। केलम चिकनापन रहत है।